ए साहब। हाँ, बोला। तोका एक बात बताई, एकदम हकीकत बात है। हाँ, बताओ। सही साहब, हाँ, सही बताइए, एकदम सही बताओ। ऐसे जानते हैं ना, हाँ। पहले एक हमरे घर है ना, आंगना रहा। अच्छा। उ सार पहले इतना बड़ा रहा, फिर इतना बड़ा रहा, इतना बड़ा हुआ। देखा साहब जी, चाप दिया। अरे साहब, ना तो पहले। हाँ, तब? ऐसे बड़ा बड़ा, इतना बड़ा होइ गया कि हमें 10-20 गाँव का आदमी जानते हैं, वहीं बैठ जात रहन और सोइ जात रहन। कैसे होत हो? हाँ। इनकर कुछ ना ऐसा है। हाँ। हमरे दादा के इतना बड़ा लग्गा रहा। अच्छा। इतना बड़ा लग्गा रहा। इतना बड़ा लग्गा रहा है कि जवान है, जब गउँवा में सूरो परत रहा है, हाँ। कि दादा गउँवा वाले जाए माँगइ, हाँ। अच्छा। बदरवा में लग्गवा से खोद दें, पानी बरस। का बात है यार? सही में? सही में? और क्या? अच्छा, ये बतावा, ये जब इतना बड़ा लग्गवा रहा साहेब, तो ये बतावा, लग्गवा धरत कहाँ रहे? इनके दादा का अंगनवा। का भाई? साहेब, हाँ। इनकर से तो कुछ ना, हमार सुनो। हाँ, बहुत बोलो, पुरानी बात बतावत है। हाँ, बताओ। जौन हमारे दादा रहेन ना, अच्छा, अच्छा। तो ट्रेन से कट का आधा आधा होइ गए रहेन। हाँ। जानते हैं? हाँ। का काम के? उनके पछुआ वाला हिस्सा अलग होइ गया, वो वाला हिस्सा अलग होइ गया रहा। तो उनका का काम के जानते हैं? हाँ। तो उनका बोकरी वाले पछुआ हिस्सा में लगवा दिए, बोकरी के। हाँ। एक टाइम में 2 लीटर दूध देते। का बात है? सही में। का देखो? हाँ। एक नंबर के साहेब है, चूतिया। अरे, ऐसा ललठूर है सर। हाँ, ललठूर ना है। साहब, आप बैठे, आप बैठे, अब हम लाइन से आप बताओ, इनके ज्यादा बकरी दूध। ये सब साहब फेंका था, साहब, हम सही सही बताओ थे। ना, हम बताओ। ना, हम सही सही हमका पहले बताओ। अच्छा, बताओ, सही बताओ। बताइए साहब, जैसे आप बाटन ना, ऐसे एक दिन और हमरे यहाँ साहब आए रहे हैं। गाड़ियन पेल लो, गाड़ियन पेल लो। एकदम चूतिया क्या है? सब जानते हैं ना? हाँ। वो साहब उनको एक दिन मुर्गी खियाई थे। और वो सड़ी मुर्गी। हाँ। मुर्गी खियाई दे, साहब का बताई, पानी यस खींचन, यस खींचन जानते हैं। अब पीछे जैसे पिचकारी फेंक रहे हैं। साहेब, सड़ी मुर्गी खाई, सड़ी पिचकारी फेंकी है। अब का, जिंदा तू खाए ना तो सड़ी मुर्गी खियावत है। हाँ, तो पिचकारी फेंक ये देखा इनके बाद। एक आदमी पर है। कलाकार। अच्छा साहब, हम बताई? बताओ, तोहरा एक दिन हम जात रहे, जानता, ट्यूशन पढ़ाई, ट्यूशन पढ़ाई जात रहे ना, देखे ये ससुर खेलत रहन हुई। अड़हरी में खेलत रहन दू जने मिलके। गुल्ली डंडा साहेब। अड़हरिया में कौन गुल्ली डंडा खेलत रहा? पता ना, इन्हें पूछा कौन गुल्ली डंडा खेलत रहे। कहो, अड़हरी में कौन गुल्ली डंडा खेल जाते हैं? ओहो, अरे, फील्ड में खेल जाते हैं, अड़हरी वाला। अरे, दूसर गुल्ली डंडा होता। साहेब, समझा ना है? अच्छा, एक और वाला गुल्ली डंडा खेल रहा। जानता साहेब? हाँ, बोलो। एक बात, ई सरवा एकदम चूतिया है। अरे साहब, इनकर बात जिन भाई साहब एकदम टोपा है। टोपा का चीज हो? बस साहब, समझा, इतना बड़ा चूतिया है। ये ससुर हमका लिया गए पट्टी, हाँ। बजारे, आ दुकान पे लिया चला गए, हम जानत ना रहे का ले ही है। अच्छा। ले गए दुकानदार से कहें, "भैया, हमका उषा ब्रांड की चड्ढी चाहिए।" हम तो कहे, "ठीक है भाई, उषा ब्रांड का है के?" ये ससुर कहें, "उषा ब्रांड खासियत का हुआ है?" कहें ना, उषा ब्रांड खासियत हम बताई? हाँ, त नाहीं रुका, एक खुदे बताए ना। कहें, "साहब जानता है, हम जहिया चार तल्ला कूद जाए, हमार चड्ढी फाटे न भले, मार भले फाट जाए।" बतावा ससुर, चड्ढी ससुर के, चड्ढी ससुर कीमत हमें अरे साहब, एकदम टोपा है, जानता है, एकदम टोपा। टोपा का हो? का कहत हन बे? टोपा साहब ना जानते? जौन टोपी पहले है? नहीं, हाँ। एकदम टोपा ना जानते? हाँ। कई साल से नौकरी करा साहब? अरे, हमको होई बे 10-15 साल होई गए। 10-15 साल होई गए? हाँ। टोपा ओका कहत हैं, जो आदमी दिमाग से पैदल, अकल से बैल और बुद्धिहीन, हाँ। ओका हमसे का कह जानते हैं? हाँ। टोपा। मतलब इनहू टोपा है? हाँ, सब टोपा है। टोपा है, तू टोपा कहा है? अरे, हम तो टोपा जवाब दे, सारे गाड़िए, गाड़िए, मार, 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 मार। हमको टोपा कहा कर? गाड़िए डाला, मोहरा बेचारा। हेलो गाइस, वीडियो अगर अच्छा लगे तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिए। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। एकरे बाद वाले वीडियो में।